पिया पिया बोला करा, जहर जिनी घोला करा नाय। हमसे मीठी मीठी बतिया पिया बोला करा, जहर जिनी घोला करा नाय। हमरी करा ना बुराई, तुहका बाटी समझाई। हमरी करा ना बुराई, तुहका बाटी समझाई। हमरे अंदर ना अवगुण टटोला करा, जहर जिनी घोला करा नाय। हो हमरे अंदर ना अवगुण टटोला करा, जहर जिनी घोला करा नाय। मीठी मीठी बतिया हमसे पिया बोला करा, जहर जिनी घोला करा नाय। पतोहिया, ए पतोहिया। का बा अम्मा? ए दुलहिन, हम जात हई बजारे, आउब 2-3 घंटा बाद। अच्छा ठीक बा अम्मा, फिर जा। अच्छा सुना, हम तो आउब बहुत देर में, एक काम करियो ना, हौदी, गोबर, पानी और जतना घर का काम बा, चौका, बर्तन, सारा काम सौतेलिया से जा कराई लिहो। तू अक्को काम किहियो जिन। हिया अम्मा, अटवा खतम बा, गहूँ बनावे के रहा। अरे उ सौतेलिया नौकरनिया बाय ना, वही से कुल कराई लिहो। ठीक बा अम्मा। अच्छा तो ठीक बा, हम जात हई। अब जब लौटी तो सारा काम एकदम होई के फिट रहे चाही। अब घर दुआर सब साफ करवाई लिहो, वैसे एक्को गंदगी घर में रहे ना। ठीक बा अम्मा, तू जा, हम देख लियब। का बताई बहिनी, जब से ई डैनिया देवरनिया हमारी आई बाटे, तब से हमार करेजवा जरत बा। हाँ बहिनी, एक तो देवरान, दूसरे सौतेली। पहिले तो रहा बहिनी, बूढ़ा तिनची अदब करत रहन, कुछ बोलत ही नाहीं रहन, लेकिन अब तो बूढ़ा खुदे कहि के गए हैं, अब चलत हई इनका हम अच्छी क्लास लगाउब। बैठे बैठे हुकुम चलउबै, देवरनिया से काम करउबै। हाँ, बैठे बैठे हुकुम चलउबै, देवरनिया से काम करउबै। हम तउ मजा उड़उबै, देवरनिया से काम करउबै। खूबै हम मजा उड़उबै, देवरनिया से काम करउबै। अच्छा, ई बतावा मालकिन, आज 3 दिन होइगा तुहैं आए, कौनो दिक्कत परेशानी त नाहीं ना हमरे घरे तुहैं? नाही, नाही, कौन दिक्कत ही होई? ऐसो मालकिन, तुहका आए अबहीं तीने दिन त भवा बाटे, त भौजी के साथे भीतरी काम कराए वराए लिहू, जौन कराए पायू। अब बहिरे वहिरे जिन निकरियो अबहीं। ना पता लागे लबर लबर जाए के दुआरे झाड़ू लगावे लागा, ना और कुछ करे लागा। टोला पड़ोस का मनई देखिहैं त का कहिहैं कि हो देखा, फलाने मेहररुआ काल्हि आई, अब आज दुआरे निकरी बा। नाही, नाही, अबहीं जब अम्मा हई, दीदी हई, त कौन जरूरी बा हमका बहिरे निकरे? हाँ, अब अम्मा कुछ बोलिहैं वलिहैं, तो उनके बात के बुरा जिन मानियो। अब भौजी के साथे अपन प्रेम से हंस बोल के रहियो, जौन कराए पायू करायू। तुहैं कौनो चीज के जरूरत ही रहे, ना कुछ खाए पिए के मन कहे, तो हमसे कहियो, हम लाई के दियबै। ठीक बा जी। अच्छा ठीक बा, हमें कुछ काम बा, हम जात हई बजारी ले, अपन आराम कर लिया तू। आ सुना, ज्यादा लबर लबर बहिरे जायू ना, ना केहू बलावे ते चली जा। ठीक बा जी। केतना नीक हमार आदमी है, केतना अच्छे से समझाई के गए। अरे भाई, हमका आए तीने दिन भा बाटे, हमरे कौन शौक लाग बा दुआरे निकरे का? हो देखा, ये ना कई महारानी के, फुलवा रानी के, बेलवा रानी के, यही दुनिया इनके सौता पारा बा। हे छोटका हे। का दीदी? ओहो, ई बतावा छोटका, तोहार माई दादा, तोहार भाई भौजाई तुहका कुछ सहूर संस्कार नाई सिखाए हैं? हैं? बतावा भला, यहू जून केहू सोवत है? अरे दीदी, अबहीं हमका आए तीने दिन भा बाटे, अबहीं तो हम कुछ देखे सुने नाही घर में, तो का करबै करी? एतनी टहल बा घर में, करत करत हमार करिहाँ बैठी जाती बा, आ तुहे टहली नाई देखात। सुना, पहिले दुआरे जाए के गाय भैंसी चारा खवाई दिया, गोबर निकाल के ओका ले जाए पिछवारे बहाई दियो, वहीं बना बाटे। ओकरे बाद आए के बर्तन मांज लिहू, झाड़ू लगाई लिहू, चौका लगाई दिहू। अरे दीदी, ई का कहत हऊ? अबहीं हमका आए तीने दिन भवा बाटे, हम चली गोबर काढ़ी? आ त का भवा 3 दिन भवा आए तुहे त? 3 दिन भवा आए त टहलिए न करबू? चाहे तुहका आए एक्के दिन भा हुअत ना, तब तुहे कुल टहलिए करे के परत। चल के कुल काम करा। और हाँ, आटा ना आई ना, गहूँ पछोरे के बा। लेकिन दीदी, अब्बे दुआरे निकल के टहल करब, जे देखे का कहे? के का कहे? जे कहे उ आए कही जाए का? चुपाई मार के जा, जितना काम बताई सब करा। नाही दीदी, हम ना जाब दुआरे निकल के टहल करे। हमार आदमी हमका बोल के गवा है, कहिन कि घर में जितना काम रहे कराई लियो, अब बहरे निकल के जायु ना कौनो टहल करे। अरे हमारी मैया हो, अरे मोरे बप्पा हो, बड़ी दुल्हा वाली होई गए हैं। वनहु छिन्नी गाड़ू, मेहरी पौते बहुत ज्यादा भाव मारे लागे का? करबू ना त कहाँ से खइहैं चार चार थरिया जवन पेल के चला जात है। दिने भरन तीन दाई खात है, खाए के टठिया घुसका के चला जात है। वनहु मजा मारे, तुहू बैठ के चला मजा मारा, आ हम कई के दियबै। ई काव कहती है दीदी? दिने में टहलिए त करत रहत है खेतवा में, कबे बैठा रहत है। अरे मोरी माई हो, काल्हि आई, आज हमार माई होई गए हैं, हमसे ज्यादा तू जानत हिउ ना। दिए अबहीं। हे दीदी हे, बड़ी हुआ त बड़ी खान बोला, जानी कि नाय? जतने तोहार हका बा हियाँ ना, वतने हका हमरउ बाटे। अरे मोरी मैया रे मैया रे बप्पा रे, हम त जानती नाय रहन तोहरा वतने हका बा। नाय जानत रहिउ तब जानि जा, जतने हिस्सा तोहार बा ना, वतने हिस्सा हमरउ बाटे। हाँ। एना कइ देखा जुल्फा हउ कइ, काल्हे आई आज हमार माई होइ गए हैं, बूढ़ा क बूढ़ा होइ गए हैं ये तो। ज्यादा मुखिया जिन बनिउ, जतना काम बताए ही चल के करा, ना अब्बे खुमचई लागब। हाँ, टहल तो हमका वैसे करे के बा, चाहे आज करी चाहे बिहान से करी, लेकिन दीदी खुमचे उमचे तो ना जिन लिहिउ। बतावा बहिनी, अबहीं तीने दिन हमका आए भवा रहा, हमार जेठान हमसे गोबरौ कढ़वाई लिही, भैंसी के चारो पानी कराई लिही, और बर्तन मजवाई, चूल्हा चौका कराई। अब बहिनी गौंहो पछुरुआवत हई। चला कौनो बात ना ना बहिनी, वैसे टहलिया करे के बा एक ना एक दिन। अबहिन से करे लागब, आदत पड़ जाए, हमहू के न खाले। ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार, ससुरार के दुलार जैसे आम के अचार, ससुरार के दुलार। आहा, 2-3 घंटा आराम कइ लिहन बहिनी, एकदम जान लिया दिमाग फ्रेश होइगा। बूढ़ा गई रही बजारे और उनके आवक टेम होइ गबा। चली देखी देवरनिया काव करत बिया। अब तो बहिनी घर में नौकरानी आइन गए, अब खाली आर्डर लगाउब, अब कुल टहल कराउब, अपना बैठ के मजा करब। हाँ, आराम से कूलर चलाए के सुआउब। बड़ी फास्ट काम करिस हमार देवरनिया। गइया भैंसिया चरवा पनिया खवाए दिहिस, और गोबरा गए कुल बहाए दिहिस, बहारी उड़ाइस मोहार दुआर, घरौ बहार दिहिस, लीपी पोती दिहिस, और बर्तनवो धोए के धई दिहिस, और गौंहो कुल बनाई लिहिस। टहलिया केतना करे हैं माई, लेकिन इनका हम पिटवाउब जरूर। हाँ, काहे से जब से ई आए बा हिस्सा बटावे, तब से हमार एकदम जान लिया देहिन जरत है। एकरे आए से कुल चीज का बंटवारा होइगा। हुए सौतियलिन, लेकिन तबो एका सब मोहात ही। छोटका, ए छोटका। का बा दीदी? ए छोटका, ई कहत है ना, कब्बा से तू गौंहा बनावत हो, लावा छोड़ा हटावा, अब हमें दिया, हम बनाई लियब, जा तू आराम कर लिया। अब का आए हो दीदी, अब तो कुल बनाई लिहन, यही सुपम जौन बा उहे बाय। अरे तो वैसे का हुआ था, लावा दिया हमका, हम बनाई ली, और जा तू आराम कर। नहीं रहे दिया दीदी, जा तू आराम करा, ये हम पछुआरी के धई के तब जा बब्बा आराम करा। अरे दिया तू पछुआरी, तुहू का जनी का हुआ, नहीं तो बड़ी हम हुई कि तू हुआ। हटा, हटा, उठा, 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 भागा, हम पछुआर लियब, जा। अच्छा ना मानत यहाँ तो हना लिया। देखियो बहिनी, अकेले सारा गेहूं पछुआरी डरान, तिनची बचा, तो कहथिन लावा हम पछुआर ली। एक्कै सूप गोहूं बचा बा, बुढ़िया अउतिउ नाई ना जल्दी से आइ जाए। अरे बूढ़ा तो अलबेलिन हइन, मिल गा होए राहिन केहू, बतलाए लाग होइहैं फसर फसर, पतोहू के सुख दुख। अरे मोरी मैया, आइ त गई बूढ़ा, चली अब भाव बनाई। का रे पतोहिया, तैसे कहे रहन कि वसे डैनिया से गोहूं वहूं पछरुआइ ले है, वसे नाई कहे का अब अकेले जुटी है। अरे अम्मा, घामे माह से थकी हारी आवत यहाँ का बताई, बैठा पहिले तो बताई। नाई हम बैठब बैठब ना, वैसे हमरे देही में आगी लागी बाटे तनिका काम करत देख के, त बताओ का भा? हे अम्मा, हम तो बड़े प्रेम से गयन और कहन छोटका हो चला गोहूं पछुअर लिया। तब का भा, आई नाई पछुअरे का? अरे अम्मा, कहत बिया हमरे ऊपर हुकुम ना चलायो, जतने अधिकार तोहार बा उतने हमरो बाटे, हम कुछ करब वरब ना, जाए के करा। तो का करी अम्मा, अकेले गयन गोबर बहायन, गाय भैंसी के चारा पानी खवायन, पानी पियायन, ओकरे बाद आए के अकेले बर्तन मांजन, खांची चूल्हा चौका करन, तब वही लागे आए के गोहूं पछुअरन। यह जान ले अम्मा, इतनी टहल करत करत हमार नौबत आई गए, करिहाँव ऐंठि गए हमार। करिया या काल है गई आई, अबहीं से अपने मन के होई गए बाटे, हाँ? अरे अम्मा कहत रही, जतना हिसवा तोहार बा, उतना हिसवा हमरो बाटे, ज्यादा मलिकाई ना झारियो। ये ऐसे अम्मा, ऐसे मारिस एक हूँचा, जाके देवलिया में हम लड़ी गए। ये देखा था अम्मा, हमार मुड़वई फूटी का गोलता निकरी आए बा। आ ही रे हमारी मैया, यतना ये का जबरदस्ती होई गई बा। तब का अम्मा, का करी? आयन चिपाई मार के बैठ के यह गोहूं बनावत है। या दुलहिन तू रोवा जिन, यही लागे जात है हम उनका नानी का खबरी लिया बाय। अब बताई अम्मा, गड़बड़ी तो तुहिन कई दे है। अरे जब तू आई हो, नान भर के रहे गटैया मिरुअर दे हो, तू मर गए होते, न रहते ना ओकर मेहरी आवत, न हिस्सा बटावत। अरे का बताई रे पतोहिया, हम चूक गयन, चूक गयन, नहीं तो का काम तमाम कई दे होइत, आज खिस्सा खत्म रहा। नहीं, नहीं, आई रहन, हम कहन पहले कुछ सधी जाई, तब वही लागे धीरे धीरे कुल करबे, ताकि हैया काटा बड़ा होई गवा, अब मौका ही ना लाग की गटैया मिरुअरी। अरे अम्मा का बताई, एतनी टहल करत करत एकदम थक गए है, ऊपर से देवलिया में लड़ गए रहन, मुड़वा हमार बहुत जोर पिरात बा। अच्छा ए दुलहिन, जौन बनाए हो तौन बनाए हो, ले जा धरा, अब जाके आराम करा, जात है हमन का नानी खबर ली थी। ओ देखा ये ना, कई डाइन पतोह मर मर टहल करती बाटे अकेले। अइया नानी चार थरिया खाए के पसरी हैं। आहा, गई बूढ़ा, अब मजा आए नानी के। धिकार जतावत रही, जतने तहार बा, उतने हमरउ बा। हमरी केतना तहार बा, लुआठ नाई न। हे माई हे, हियाँ आइ के तू पसरी हयू? का अम्मा, आइ गयू बजरिया से? कहो चपराहा, पतोह हमार अकेला सारा काम करत बा, और तू हियाँ वलर के सोवती हयू? अरे अम्मा, काहे के मारत हयू? गउँवा हमइन पछोरती रहन, थोड़ी बचा रहा तो दीदी कहिन लावा हम पछोर दी। झूठ बोलबू हमसे, झूठ बोलबू, मार मार तोहार मुँह सुजाई दियब। अरे अम्मा, झूठ नाहीं बोलत हई। दीदी कहिन चला बर्तन मांज लिया, बर्तन मांजन, झाड़ू पोछा कहिन कइ लिया, अब झाड़ू पोछा करन, गोबर बहायन, गोरुन का चारा पानी करन, पानी देखायन, कुल तो हमइन करन अम्मा। हरामजादव नहीं के, चुअरी ऊपर से सीना जुअरी, वलर के सोवत ही है, हमार पतोह सारा टहल करत बा, ऊपर से कहत ही है, हमइन तो किहन है। ले, ले डाइनिया ले, यही लायक तो है। आहाहाहा, अबहीं त हमार छाती जुड़ान। आहाहाहा। मारत मारत हरामजादा तहार हड्डी तोड़ दियब, हैं? टहल ही न करी है। आए हैं हियाँ बैठ के ओलर के खाए, इनका केउ कई के दे बनाई के, मांज धोई के, तो ये बैठे बैठे खाई हैं। अरे अम्मा बस करा, रहै दिया, रहै दिया, अब ना मार। अच्छा दीदी तू ही बतावा, गउँवा हमहीं नाहीं पछोरत रहे ने, हमहीं तो पछोरे ने, थोड़ी बचा रहा तब तू गई हू। अरे बहिनी चुप रहा, गउँवा उहाँ के नाव जिन लिया, अउ जबान नाहीं लगावे के चाही। जो कहत यहाँ कहै दिया, जवन कहत हुआ सुन लिया। तू तो बहिनी टपर टपर बोलै लागा थू। तो जब हम कमवा कुल करे रहने तब काहे मारत हई हमका? का हम गलत कहत हई? देखा बहिनी, नैहरे में नाहीं हऊ, ससुरे में हऊ, जबान तिनची संभार के बोला करा। अब सास से जबान नाहीं लगावे के चाही, जौन टपर टपर बोलती हऊ। बतावा, सारा काम हमइन कियन, ऊपर से हमका मारती हईन। हाँ, देखत तो है जौन टांग पसारे सोवती रही। कहे के है सारा टहल करन है। सारी टहल हमार पतोह करी, मजे से सोवती है। अच्छा बस करा अम्मा, बहुत है, अब जा। हम हथवा गोड़वा तोड़ के बैठाए देबे, अपने मन कहिए चली है तो। आए है हुआ ओलार के इनका खवावे ताई लेके आए है। हूँ हूँ करे काम ना चले, हाँ। तंची जबनिया संभार के बोला करा। अब बोलती नहीं तो बोलाई दे हो तू का, मार काहे लागू, हमहिन किहन, हमहिन किहन। पाए गए प्रसाद। को दीदी, जब सारा कमवा हमहिन से कराई हूँ, अब गउँवा कुल हमहिन पछोरे ने, तब काहे ना तू अम्मा से कही हूँ कि दोनों जनी मिलके करे नहीं? अब देखा बहिनी, तोहरी केतनी लंबी जबान हमार ना है ना कि सास बोले, सास के आगे टपर टपर हम बोली। अच्छा, एतने कहम तोहार जबान लंबी होई जात रही। हमका मरवाए दीव, अब तोहरे तसल्ली होई गए। तसल्ली तो होई नहीं गए, यह तो हम चाहते रहन है। चुप रहा छोटका, हमें कौन तसल्ली मिले, लेकिन तू ऐसे कमावे करत हू तो मारी जाबे करबू। खैर छोड़ा, जे जैसे करे वैसे पाए, हमसे कौन मतलब। अरे का भा मालकिन, कैसन मुँह लटकाए हऊ? और अँखिया, अँखिया कैसे तोहर करिया होई गए बा? का भा, काहे के रोवती हऊ? ए, जानता है, तोहार अम्मा और तोहार भौजी बहुत खराब ही हैं। का भा, कुछ कहिन ही का? दीदी आइन, हमसे कहिन कि जा गोबर बहावा, हौदी पानी करा, और झाड़ू लगावा, बर्तन मांजा, और गोहूँ पछोरा। हम कहन कि घर के काम हम कई देबा, लेकिन बहरे के ना करे जाब, हमार मनसेधू मीना के बा। लेकिन का कहतिन, कहत हइन कि करबू ना त का चार थरिया वाला के खाबू? कहत हइन चल के करा, नाहीं त फिर यहीं अब्बा खुमचब। हम कहन का करे बात बढ़ाई, करे खाइए बाटे एक दिन टहल, अबहिं से करे लागी। गयन बर्तन मांजन, चूल्हा चौका करन, गोबर बहायन, हौदी पानी करन, ओकरे बाद जब कुल गोहूँ पछुआरी होई गए रहन, थोड़ी बचा रहा सूप में, तो हमसे कहत हइन कि ए छोटका जा तू आराम करा, अब अब्बे हम पछुआर लेबे। आ जैसे आए के बिछौना पर लेन, तैसे अम्मा आई, कहती हम डैनियो तू आराम करत है, हमार पतोह काम करत बिया। अउ कहते भर बा हमका मारे लागिन पटर पटर। अच्छा चुप रहा मालकिन, रोवा जिन। अब मिनहा त हम किहन रहन है कि बहरे के टहल न करा, लेकिन अब जब अम्मा कहा करें जवन, तब आपन कई लियावा करा। भौजी हईन तब आपन इतना दिन से करती हैं, अब तू आई गेहू सहारा होई गवा उनहू का, तब जवन कहा करें तवन प्रेम से जाके कराई धराई लियावा करा। कुछ बोल दिए तो पलट के जवाब ना दियावा करा, जान लिया आपन महतारी समझ के चुपे रहा करा। हम तो कुछ कहती नाहीं रहन है, पूछिन ना, तुरंत आके मारे लागिनी। सब कमवा हम करन, तब के हमइन के मरबो कीन। अच्छा छोड़ा मालकिन, जाए दिया, रोवा वोवा जिन। अबले हम मिनहा करत रहन है कि बहरे बहरे ना निकरियो, बहरे टहल जिन करियो, लेकिन अब हम कहत हई, माई वाई जवन कहा करें तवन कई लियावा करा। ठीक है बाय। अच्छा चला मालकिन, अब उदास ना हुआ, चला कुछ खाए पी लिया और आराम करा। हाय दैया घरही मा बैरन देवरानी, हाय दैया घरही मा बैरन देवरानी। अरे ए मलकिन, मलकिन हो। का बा? कौन लड्डू लइके आए हया? अरे मलकिन, लड्डू नाय, काजू बादाम लाए है तोहरी ताईं, जवन मंगवाए रहिउ। अच्छा, काजू या बादाम लाए है? लावा, लावा फिर दिया। का रे मलकिनिया, देखी थी छोटकी एकदम चमकती रहत है, एकदम लल्लन टाप लागत है, आ तैं कैसे बनी रहत है एकदम छुअत है जैसे मंगतिन। छिन्नी गाड़ू नहीं के, एक तो वैसे हम ओका देखे जा रही थी, दूसरे ओका तारीफ करता हमरे सामने। ओकरे नगिनिया के ऊपर तुहू लोभाई गया का? हमें दिया काजू या बादामवा, आ कल्लम हियाँ चले जाया, नहीं जवन खुमचाई खुमचब ना कि सही होई जाब, हाँ? जबले इनका डैनियो घर से निकाली ना दियब, मरवाई पिटवाई ना दियब, तबले हमार करेजा ना जुड़ाई। यही ताईं कजुया बदमा मंगाए है, लाई चलत है चुप्पे से दिमाग लगाई के वही के कमरा में धई देबे कहूँ। ओकरे बाद फिर बूढ़ा चुंगली लगाओ, तब इनका कुटैया हुए। देखियो बहिनी केतना दिमाग बा हमरे। हाँ, ऐसे छोटी ना समझा हमका, बहुत कमाल का है। मुझे छोटी ना समझो, कमाल करूंगी, मुझे छोटी ना समझो, कमाल करूंगी। तुम जाओगे मार्केट, मैं साथ चलूंगी, तुम जाओगे मार्केट, मैं साथ चलूंगी, तुम खरीदोगे समोसा, मैं टेस्ट करूंगी। छोटका, ए छोटका। का बा दीदी, दुपहर होई गा, अबहीं तू सौतिन है बहिनी? उठा, दुलहिन मुलहिन के समकेरे उठी जाए चाही। अरे दीदी, अबहीं तो 3 बजत जाए। अरे बहिनी, हियाँ यही नियम बाटे, 3 बजे बूढ़ा उठाए दिया थिन, 3 बजे ना उठबू तो फिर मारे लगिहैं। उठा, उठा, भागा, ला झाड़ू वाड़ू लगाई दी। हमरे कमरा में झाड़ू लगाओ, तू रहा दिया दीदी, अबे हम साफ कर लिया। ई बतावा, हम तोहार जेठान हुए कि तू हमार जेठान हुआ, आय? जेतना कहती उतना करा। जा देखा, मंजन रंजन कर लिया जा, हम बहार देत हई। ठीक बा दीदी। नानी नाही त झाड़ू लगावे हम आए हई। अरे पाई ती और 2-3 किलो कचरा लाए के हम बहाई दी। हम तो आए हई काजू बादाम चरावे। चला यही तकिया के तरे काजू बादाम लुकवाई देत हई। ए हाँ, अब होइगा काम, अब निकल ली हियाँ से। सैया मिले मोर हल्का भगवान कसम, सैया मिले मोर हल्का भगवान कसम, सैया मिले मोर हल्का भगवान कसम, वनसे चलै नहीं नलका भगवान कसम। कहो हे अम्मा, हियाँ बैठ के तू गौनई गावती हयो, अब भितरिया भितरिया का हुअत बा, कुछ खबर आउ बाटे तुहैं? कहाँ का हुअत बा रे पतोहिया? हिया अम्मा, सबेरवा हम गए रहन छोटकी कमरवा में झाड़ू लगावे। तैं का करे ओका कोठरी साफ करे गए रहे? उ साफ करते चाहे ऐसे गंधुआवत। अरे अम्मा, हम देखन टांग पसारे परी रहीन, उठिन नाई रही, तो हम क्या लावा जैसे कुल बहारत ही वैसे उहो बहार दी। तो देखे ने अम्मा, वही तकियावा के तरा आधा एक किलो रे काजू बादाम रहा धरे रही। काजू बादाम? और का अम्मा, अपने मनसेधू से कह के खूब ऐसे थी काजू बादाम छुहारा मुनक्का काटत बिया। अब देखी थी चाहे जब छोटकू आवत है बजरिया से, झोरवा में कुछ न कुछ जरूर लेके आवत है। अब हमरे सबका ना देते अम्मा, चुप्पे में ले जाए कोई अपने मेहरी के थमाए दिया थे। तबे न अम्मा खाए खाए एकदम चिकनान चली आवत बिया टिर्राही। ई दशा देखा हो बहिनी, धान बैठुआए देहे हई, खेते में न डाई परि पावत बा, न यूरिया परि पावत बाटे, खाद लावे के पैसा ही नाई जुहात बा। आ ये उछिन्नी गाड़ू अपने माई के काजू बादाम खवावत है। अम्मा हो, देवर जी का कौनो गलती नाई ना, वह काव करबे करे बेचारू, ई नंगाए जाती हुए, कहत हुए हमरी ताई लइके आवा, लइके आवा, नाई भाग जाब, नैहरे चली जाब, तो डर के मारा लइके आवत होइहैं। काव कही अम्मा, तू गलती कइ दिहू, जैसे आई हू, तुरंते इनका गटई मिरुअर दिए के रहा, मरि गए होते, छुट्टी पाई जातू, सब झंझटे खतम रहा, लेकिन तू सब कमवे गड़बड़वाए दी। का बताई पतोहिया, बहुत बड़ी गलती होइ गई। मारे तो हम चाहती रहे, लेकिन पता नहीं कैसे मारी नहीं पायन, होइ गए सब मामलवा ही चौपट। कहो बतावा अम्मा, टहल करे के ताई चली हमरे सब करी, और काजू बादाम मसके के ताई मैं अकेले मसकाई। काजू बादाम ना, अब्बे उनका मुंगरा खवाओ, मुंगरा। हम जाती नहीं है, जात देखी थे अब्बे केतना काजू बादाम खवावत है उछिन्नी गाड़ू। हिया अम्मा, हमका तो लागत है कि देवर जी जेतना कमात है, कुल लाई लाई अपने मेहररुआ खवाए पहिराए दियत है। हाँ, जबले बियाह नाई किहे रहन, तबले उछिन्नी गाड़ा सारा पैसा लाए हमहिन के दियत रहा है। जवन कह दियत रहन घटे बढ़े, तुरंते वह ले आवत रहा बाजारी से। अब तो आधा तिहा लाए के दे दियत है, अब आधा तिहा पता ही नहीं लागत कहाँ चला गा। एक तो उछिन्नी गाड़ा सौतेला बेटवा, सोचे रहन मौका पाई के एका निपटाई देबे, सारा हिस्सा हंसिया हमार लड़के बच्चा लेइहैं, लेकिन बुढ़ंची के मारा एका मारे के मौका ही नाई पावती रहन। अब अपना तो बूढ़ा टूढ़ा चली गई हमरे जीव के सांसत कई के। खैर, कौनो बात नहीं ना, हम तो अकेला काफी है वैसे पंगा लेता है। चलत हई, बताई थी, खवाई थी इनका नानी काजू बादाम। आहा, गई बूढ़ा, गई, आज फिर कूटी जइहैं, आज फिर मजा आए। छोटकी, ए छोटकी। का बा अम्मा? कहो नानी, ई बतावा, घर के तेल मसाला लावे के ताई पैसा ही नाई ना, खाद डावे बिना खेत खराब होइ जात बा, धान सब सत्यानाश होइ जात बा, ओकरी ताई पैसा ही नाई दियत है उछिन्नी गाड़ू, आ तुहका काजू बादाम लाई के खवावत है। काजू बादाम? कौन काजू बादाम अम्मा? अच्छा, जान जान अनजान बनती है, चली है पट्टी पढ़ावे हमका। उहै काजू बादाम जवन लाए लाए हमार बेटउआ दिया था, खात ही कुल चोराए चोराए। आई रे मोरी अम्मा, जाए अम्मा, का कहत है तू? हम काजू बादाम कहियो आँखी नाई देखेन, आ तू कहत हो खात है दिन रात। हे अम्मा हे, कह दिया तकियावा उघा उठावे, तकियावा तरा देखा। हम कहत है जब हम कहियो मंगउबे नाई किहन त का तकियावा तरा देखबो? अरे चुप रहा छोटका, मंगा मंगा चुप्पे चुप्पे काटा थू काजू बादाम, छोहारा मुनक्का, फल फ्रूट, आ तोके कहत हो कि हइये नाई ना। जा दीदी, लागत बा तू ही अगिया लगाए है का? हम का करे आगी लगाई, जब खाती हऊ तबे तो बूढ़ा जाने पाए है। रुकी रहा, हम पर्दा फांसई कई दी। उघारी तकियावा तब पता चले। अरे मोरी मैया रे मैया, आधा किलो काजू बादाम। कहती रहू कि अम्मा हम काजू बादाम नाय खाई, त ई का आवा तकियावा तरा धरे है? हाँ अम्मा, ई तो पूरा काजू बादाम हुए। ए छोटका, का करे झूठ बोलती है इतना? सोझे कह दिया कि हाँ, काजू बादाम खाई थी मंगाई के। हम कौन कसम खाई दीदी, हम एका धरे नाय है, हमें पता ही नाय नहीं के लइके आवा कब धई दिही। अच्छा, बिना पता के तोहरे तकिया तरा धरा बाटे, भतार काटा नाही त। चुप्पे चुप्पे हमरे बेटवा से मंगाए मंगाए खाथिन और काथिन जनबे नाय करे। हम नाय मंगाए है अम्मा एका कुली, हमरे बाती विश्वास कर। चुप, चुप्पे रही, तोरे बाती का बिल्कुल ना विश्वास बा हमरे। अरे माई, का भा इतना जोर जोर गोहार लगाए हा तोहन? खेतवा महले सुनात बा। भगवती का लूटू, अपनी मेहरी का लाए लाए चुप्पे चुप्पे काजू बादाम खवावत हा, और कहत हा, का वा बोलत है? काव कहे माई? पगलानी है का? हम काव करे काजू बादाम लाए के खवाउब चोरी चोरी? अरे हमका लावे के नहीं तो हम परसैधे लाए के तुहई दियब, सबका दियबू। बस करा, रहाई दिया, ज्यादा चुपरी पात है का? हाँ, जब से तोहार मेहरी आई ना, तोहार बहुत रंग बदल गवा। कायदे में रहा, ज्यादा उड़े के कोशिश जिन करा, ना पखना काटे, हम जानी थी अच्छी तरीके से। अरे अम्मा, हम तोहार कसम खात हई, हम नाई लाइके देहे रहने का काजू बादाम। अरे हमारी मैया हो, अरे भैया, जब तई नाई लाइके देहे काजू बादाम, हम नाई लाइके देहन, तई पाइस कहाँ? ओ हो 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 हो। अरे भैया, लागत बा कौनो अड़ोसी पड़ोसी यार दोस्त का पटरियाए बाई, वही से मंगाए मंगाए खात है। हाँ अम्मा, सही कहती है। अरे मलकिनिया, हमरे पीठ पीछे तई इहे कुल करत है। हम नाय मंगाए है केहू से, का करे हम केहू दूसरे से मंगाउबे? अगर मंगावे के होत त तुहिन से ना मंगाई। आ जब घर के मनई के लउबे नाय किहिस, त का आसमानवा मा से फाटी पड़े, तोहरे तकियावा मा से पैदा होइगा काजू बादाम? ओहो हरामजादव, तू हम काजुए बादाम खाए के रहा त हमसे बताए होतू, हम ना लाए के दीत तब वही लागे कहती हूँ। कौन ससुर लाए के देबो, बता, बता जल्दी। अम्मा ना हमरे ऊपर विश्वास करतीन, दीदी ना हमरे ऊपर विश्वास करतीन, त कम से कम तू तो हमरे ऊपर विश्वास करा। मारब जवन तमाचा, खंडरिया से मुंह लइके जा पहरिया परबू। हाँ, हम तुसे बियाह करे है, तेका मतलब ई नाय ना कि तू अपना मन कहे जहाँ मन कहे उबू, मन कहे जाबू, जौन मन कहे तौन करबू। नाय मंगाई तो काजू बादाम आवा कहाँ से? हम नाय जानित कहाँ से आवा, के लाई दीसी। इनका कहे के मतलब कि इनके तकिया तारा लाई के धई गवा। कहूँ हमरे ऊपर इतना सुगाती है तू? होई सकत धई दे हुआ, तोहर कौनो भरोसा नाय ना जीजी, वैसे तो हमका देखे जरती रहत ही। हाय रे मोरी मैया, देखती है अम्मा, देखती है, हम काहे केहू के देखी के जारी? हरामजादा, तुहका 50 दाय कहन, तुहे जवन चीज खाए पिए के मन कहे, चाहे जवन चीज घटे, ओका हमसे कहा करा। जब तुहे दूसरे से मंगाए मंगाए खाए के रहा, दूसरे के भरोसा रहे के रहा, तब का करे बियाहवा हमसे किही हू? हमरे बतिया के विश्वास करा, हम नाय मंगाए है ये का। ई कैसे हमरे तकिया के तरह आएगा, हम यह नाय जानी थी। झूठ बोलबू हरामजादा, झूठ बोलबू, हाँ? झूठ बोलबू, हमसे झूठ बोलबू? हम कहा नहीं, हम ना जाने कहाँ से आई गई। हमका झूठे मारा थे। झूठे मारा थे? अरे तुहे काटी डारब, बारी डाउब, तुहका एका जान लिहू, हाँ? हमार मूड खराब भा तो। बतावा ले, इतना इनके ऊपर विश्वास करत रहा, ई हमार गटई काट लिहिस। मार भैया मार, और मार। भाग हरामजादी हट। तोर अब शकल ना हम देखे चाही, तोरे ऊपर से हमार विश्वास उठी गवा। यही से हम कहत रहन है कि देवर जी मेहरी खोपड़ी पे जिनी चढ़ावा, तब तो बड़ा दुलार करत रहे। अरे राम हो, नई नई मेहरी पाए रहे, अकसवा मुड़त रहे। अरे भौजी, हम नाय जानत रहन, ई हरामजादी हमार गटई काट ले, इतना बड़ा हम धोखा हमका दे। ए माई, आज के बाद घर का सारा काम यही से करायू, कपड़ा, बर्तन, खाना, पीना, गोरू, बछरू, गोबर पानी सब यही से बहवायु, एकदम नौकरानी खान ऐसे काम लिहू। ऐसे तो हम बात ही न करब, चाहे ई खाए चाहे मरि जाए। आही रे मोरी मैया, यक्कै पलाने में तो सारा मैटरवा चेंज होइगा। जवन चाहत रहन उहै होइगा बा। अरे राम हो, केतना खुशी मिलत बा। अब गटैया टेढ़ केहे, भारी अस मुँह लइके बहरिया का ताकत या? चल के सारा काम करा घर के। हमार पतोह एक्कौ काम न करे, सारा काम तुहिन का करे के बा। अब एक्कौ काम छोड़ियो, त लइके डंडा हाथ गोड़ सब तूर के तोहर बैठाई देब। अरे अम्मा, खाली कहबै करबू कि कुछ दियबौ करबू अरसाद परसाद? मन त इहे कहत बा ना कि हंसिया लइके के गटैया काट दी, कहानिये खतम होइ जाए। अरे अम्मा, गटैया काट दियबू, एकदम से खतम होइ जाए त टहलिया के करे घर आके? खाली हथवे गोड़वा तूरा अम्मा, तबने बैठे बैठे करे टहलिया। ले फिर ले। अरे रामो, अरे मायो, अरे बप्पा। बप्पा का बलाउबू, माई का बलाउबू, ले, आउ ले, बला जेका बलावे के होए। मन मारा। हम कुछ नहीं करे, हमका झूठे सब मारत हइन। अरे माई। अब्बा ज्यादा कारण करबू ना, उठा उठा यहीं पटकब। हाँ अम्मा, मारा मारा, दुइ चार ठुआ और लगावा, तब अकिलिया ठिकाने लागे। काजू बादाम खइहैं, काजू बादाम खाए के घुअड़ा हुअत हैं, है नहीं तो हियाँ हमरे सब पतरान चली जात है इनके टेंशन में। आ ये खाए खाए भैंस होइया हैं। काजू बादाम खाबी, ले, ले, खा काजू बादाम। अरे राम हो, अरे माई हो। अरे मोरी मैया, अरे अम्मा, ई का होइगा तुहका? अरे अरे मामा हो, अरे बपई हो, अरे दादा रे, हथवा टूटि गा रे मोरी मैया। आय, आय राम हो, अरे बप्पा हो, अरे बचाओ रे कौनो। अरे अम्मा, का भा? कैसे हथवा टूटि गा तोहार? अरे दादा रे दादा, अरे करिहइया टूटि गई रे। अरे राम हो, अरे गोड़वा, अरे राम हो, गोड़वा ना उठत बा रे। अरे पतोहिया कहाँ गए रे? अरे अम्मा, का भा? लकवा मार दिहिस का तोहरे? अरे घुघुट्टा हा, तू हमार पतोह हुआ कि हमार दुश्मन? अरे राम रे, ई तो कहत बिया लकवा मार दिए। हाँ? तोरे माई के लकवा मार दिए, तोरे बाप का लकवा मार दिए, हमें काहे लकवा मार दिए रे दैदिया? अरे राम हो, अरे दादा हो, अरे कौनो ले चला जिला अस्पताल। अरे मैया हो, हथवा गोड़वा सब टूटि गवा। अब खड़ी होइके लखत का हू, हक्का यस मुँह बाए। टेंगरिया पकड़ा अम्मा के, अब हम मुड़िया पकड़ी, घिर्रा के लेके चली खटिया पलारी। नाही दीदी, लंबुलेंस बुलावा, लंबुलेंस बुला लिया, बैठा दिया गाड़िया में, लेके चला अस्पताल। अरे हम तोहार जेठान नाय, तू तो हमरे जेठान बनी रहा थी। अरे पहले खटिया पलरबू, लंबुलेंस पहले बुलाइ ली, पकड़ जल्दी। अरे ले चला रे हमका जल्दी जिला अस्पताल। अरे डॉक्टर साहब कहाँ आया हो? अरे हमार टेंगरिया टूटि गई, सुइया लगाई दिया त्या। हाँ, हाँ, अम्मा, हाँ, हाँ, अम्मा, चिंता जिन करा, ले चलत है जिला अस्पताल, चल अब सुइया लगवाउब। हाय, हाय, अरे राम हो, अरे माई हो, अरे बप्पा हो, अरे रमवा हो, रमवा, मरी जाबई जानव रे मोरी मैया। अरे का होइगा रे हमरे करिहइया मा? अरे हथवा गोड़वा काम नाय करत बा पतोहिया, कहाँ गए रे? पकड़ा जीजी, पकड़ा, पकड़ा, ले चली खटिया पलारा जाए। बुढ़ंचा नाही त टेंगरी वंगरी तूर के बैठी गई। का जनी कौनी मेर मारत रही, मारत रही वका, हाथ गोड़ तूर लिहिन अपने। तो बहिनी बुढ़ियो चोटाइ गए, बुढ़िया सही सलामत रहत रही त कोयर पाती ले आवत रही बहिरे से, हमका घामे में जाए के नाय परत रहा। आ छोटकी रही त गोबर पानी बहाई दियती रही, खाना पीना बनौतीन रही, बर्तन भड़वा मजतीन रही। अब तो बुढ़िया चोटाइ गए, हाथ गोड़ टूटि गवा, अब तो उ खटिया पलरी रहे 24 घंटा, न घास लावे जाए पाए, न बहिनी हरियरा पाती करे जाए। यकै मतलब बहिनी, अब हमका घामे में घासी काटे जाए के परे, चरी काटे जाए के परे, हरियरा लावे जाए के परे, अब खेते के टहल करे जाए के परे। भितरिया के तो मान लिया उ डैनिया करबै करे, मांजबै धोबै करे, बनाए के देबै करे, लेकिन बहरवा तो हमका जाइन के परे अब। आ एकरे बाद बहिनी, बुढ़िया छोटकी के देख के जरबै करत है, आ ओसे सेवा पाती करौबै न करे बुढ़िया आपन, हमहिन से कहे। हाथ गोड़ टूटिन गवा बहिनी, करिहाँ तो लटक गए बाटे, अपना से उठ बैठ पौबै न करिहे। हमहिन का संझा सबेरे दुपहरे उनका उठावे के परे, बैठावे के परे, लेटरिंग लेके जाए के परे, चुतरवा धोवे के परे। अब बहिनी कपड़ा लत्ता हमहिन का छांटे के परे। और तब और बहिनी, हथवा गोड़वा मालिश करवाए बुढ़िया। अब बहिनी हियाँ गुजारा नाई ना, हियाँ रहब बहिनी होइ जाए हमरे जीव का गति। चला थई बहिनी, झोरा झंखड़ी उठाउब, निकल लियब नैहरे। हाँ, बूढ़ा यहीं रहे, यहीं खटिया तूरे। अम्मा, हे अम्मा, जात हई नैहरे। अरे दुलहिनी, का कहत हइउ? देखत हउ हमार हाथ गोड़ करिहाँ सब टूटि गई बा। तू चली जाबू त हमार सेवा पाती के करे? ए अम्मा, हमार बाबू सीरियस हैं, अस्पताल में भर्ती हैं। का करी, तुहैं देखी कि अपने बाबू को देखी? का रे पतोहिया, तै चली जाबी त के हमका उठाए बैठाए, के हमार सेवा पाती करे, के दवाई पानी दे बहिनी? अरे हई ना, छोटका करबै करिहैं। तू सगी रही दुलहिन, तोहरे त हम आशा करे रहन, ओकै सौतेली कवन आशा हम करी, करे कि ना करे? हिया अम्मा, तोहार सेवा पाती हुए चाहे ना हुए, हमका ठेका ना ले है जानिउ, हुआँ हमार बाबू सीरियस है, हम जात है। अरे मोरे बप्पा हो, एक्कै पतोहिया रही हमरे, वो चली गई। अब के हमका उठाए बैठाए रमवा? हे अम्मा, रोवा जिनी, हम करब तोहार सेवा। अरे दुलहिन, जब से तू आए हउ, तब से तोहका दुख सिवाय हम सुख नाई देहे हई। बहुत तोहरे ऊपर अत्याचार करे हई, बहुत सताए हई। आज वही के फल हुए जवन हमार हाथ गोड़ टूटि गा। अब कौने मुँहे हम तुहसे सेवा कराउब दुलहिन? कौनो बात नाई ना अम्मा, तू चाहे जवन किहे हुआ, लेकिन हुआ त हमार सास है, हम तोहार सेवा करब। अरे मोरी बहिनी, हमें माफ कइ दिया। वही डैनिया के चढ़ाए माई के हम तोहरे ऊपर बहुत अत्याचार किहन। अरे बहिनी, माफ कइ दिया हमका। जाए दिया अम्मा, जवन किहे हई ना, तवन भगवान देखत हैं। जानत हउ अम्मा, कुल कमवा हमसे कराइ लिए, और थोड़ी बचा रहे तो जाके अपना करे लागे, और तुमसे कहे कि ये कुछ करबे नाई करतीन। अरे मोरी बहिनी, हमरे अँखिया में पट्टी परी रहत रही, बिना सोचे समझे तुहैं जाए के मारे लागत रहन। हम बहुत बड़ी गलती कइ दिहन दुलहिन, हमका माफ कइ दिया। अरे उ सग पतोह होइके हमैं नाई भय, तो तू तो सौतेली देवरानी हुआ, तुहैं का हुए? छोड़ा, जाए दिया अम्मा, जे जैसे करे वैसे भरे, बाकी हमार जौन फर्ज हुए हम निभाउब।